देख भाई, देख, ई बहू का करा देले हमरे मेहरारू के साथे। और का बा? जाली बटोर जाली बतावा, अबहीं नादी कोर इनके चलौली है ना, के खाए लेंगी। खात रहा ना, मारब यहीं से बस सही हो जाबू। तनी हमार बुढ़ऊ पता नहीं कहाँ गए हुअन। जब हमार जेठान रहा है, का कही, जब जेठान हमार बड़ी एटीट्यूड में रहा है, तब बैठल रहा है ना, बराबर ही कहियन कि ई बतिया उधर बड़ी पढ़त लिखत रहनी, कितना हम खिसियौले रहनी, बड़ी बड़ी बार रहा है, तब कही अपने जेठान से, "गजब तोहरी चोटी ए हो जेठानी, गजब तोहरी चोटी ए हो जेठानी, अरे कवने कॉलेजवा में कइलू पढ़ाई, नियत तोहरी खोटी ए हो जेठानी, नियत तोहरी खोटी ए हो जेठानी।" अरे मोरी माई, खाए ला, खाए ला, दिन भर जिंदगी नखुआई जाती है हमारी, ये कर गई एक है हमार बूढ़ा। का रे हे चंदुआ के माई? का हो? तै यहाँ बैठी है, देबे ओबे? का? अरे खानवा। मांग लेता कहन पतोहिया से, जौने के देख दुलराला, वही से मांग लेता कहन। ई नानी के तोरे बहिनिया जौन पदरौकी एक एक के समारी। अरे, अरे, देखा जा, बहुत काहे ते उल्टा ही बोलत है बतिया। खाना, ए बुढ़ऊ, बताई ना, शिवरात्रि के मेला लगे वाला हउआ, हमके 500 रुपया दे दे, एक लाल कलर साड़ी ले ली। अरे राम रे, बुढ़ान जात हौ, लेकिन शौक सिंगार ऐसा जना 16 साल के दुल्हन भई है ना। अरे कम से कम उमरिया के लिहाज करा। अच्छा, उमर के लिहाज करी, मतलब कि हमार कुल ख्वाहिश खतम हो गइल का पतोह के होते? अरे ख्वाहिश वाली बात ना ह। हाँ। बेटवा पतोह होइ गइल, कहे देखा जितना हम ना डेंट पेंट से आई, उतना हमार बुढ़वा बुढ़िया है। ए बुढ़ऊ, एक बात कही, पहिले तोसे हम 2 रुपया मांगी ने, तू हमके 4 रुपया देत रहला, 5 रुपया मांगी, 10 रुपया देत रहला, कैसे ऐसे ठेलू बोलत है अब तू? अरे अब जानत हऊ कि खर्चा बढ़ गया बा, उहू के कुछ देबू लेबू न, कैसे मान सम्मान करे हमार सबके, हैं? कैसे माने? अच्छा, ई बतावा, कौनो चीज लेके गठिया पहले वही देला ने, पहले हमें देला? अरे बप्पा। मतलब हमार कुल खतम हो गयल? तो हाँ, वही हव। अब का करी, नहीं हम थोड़ा सपोर्ट ना करब, के करे ओकर, बताओ? हम ना ध्यान देब, तैं देब, के देखे वाला बा ओकर? ओकर भतार ना देखे वाला का? अरे। तू हम्मे देखा, ठीक बा? देखा थी तोहरे समय हम। चला ठीक है, देखो से पूछ जो खाना वाना बना कि ना। ओसे ना मांग सकला, ये के गया था हमारी कियन। अरे अब ओके हम चिल्लाई ओकरे ऊपर। चिल्लाई। जा अब आया खा लिया। खा लिया। जो पहले देख। जो पहले देख, किते और जियरा जा रहे ना हमार। चली देखी कनी कब से 12 बजे से माई बनावत हिन, उठल हिन 4 बजे के। तो हो? का हो? ई कहत हई? का? तब का बनावे जात हऊ? जात हई लमका बनावे। लमका? हाँ। केकर? तोहार और का? देखा, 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 जब करे हमार लमका बनाए देबे, तो फिर कैसे मजा लेवा जाए? कलिया के लियाल है ना लमका बैगनवा। अच्छा, बैगन बनाइबे? हाँ। ठीक है, ठीक, बाद में बने, चलो, चलिए, एक पखाल हो ही जाए। अब है मम्मी आइ जइहैं ना, हाँ? तोहार बुद्धि हरियर कर दइहैं। अरे मम्मी तो रोजे कहत हिन, कहिया हमें जो ना दाई बनउबे, कहिया दाई बनउबे। जब लगता रहा वही मिशन में तब न दाई बनिहैं। तब तोहार माई आइ के खाना बनइहैं का, हम चली कबड्डी लड़ी तोरे साथे? एक चीज बताई, तावा पलट, चल पहले एक अखाड़ होइ जाए, फिर आवा जाए, तब बनाए ले। काहे से देख, हमहू जात ही तीरे, एक दइया होइ जाए, तब हम खुशी से जाए तीरे। आज ना है, ठीक है? और राती में, दिन में ना। जब देखा तब रात के देतू, दिन में ना देबू। नहीं। आ दिन में देहेस बताओ का कहत हन सब? दिन में लेहे से लइकवा उज्जर निकलत है। देख, हमहू करिया है, ते गोर है, का पता लगा लइका। एकर मतलब तोहार माई जौन है ना, राती में लेहे रहन तब तू करिया है ना। सुना, एक चीज हम बताई दे। अब चूल्हिया पे हमार बैठ जा। अरे चूल्हिया बैठ जावा, फूट जाए ना तो बूढ़ा जवन है ना, मार खटिया खड़ी बिस्तरा गोल कर देंगे। बनवा देब, खनवन बनवा देब, जब तक तू हमें देबू ना, तब तक हम खाना ना बनवा देब। घंटा लेबा, दिन में आया है लेवे बेदा, का लेबा? चुम्मा चाहत रहा है। चुम्मा चाहत रहा, दिमाग जिन खराब करिया हमार, ठीक है? जवन काम राती में तवन राती में शोभा देवला, दिन में नहीं। हमें खाना बना दा चुपचाप। खाना बनाइबू? हाँ। एक चीज बताइ देत हई। का? न देबू ना तो नैहर भेज देब। चली जाबू नैहरे, आखिर में जौन छोड़ देब तोहे हम, दूसर लिया लेब। दूसर कैसे लिया देबा? हमरे रहते दूसर लिया देबा तू? अच्छा, एक चीज ही बताओ। का? गाँव वाले कहत हन, 3 साल होइ बियाह भए, हाँ? एको लइका बच्चा ना होत हन, ताना मारत हन ना? अच्छा। हाँ, ताना तो मारत हन, लेकिन हमार बुढ़ऊ कुछ ना कहत हन ना, हमार बुढ़ऊ बहुत नीक हन। करे हम कमाए ना जात है, एक ना करे जब तक सरवा एक करे, तोरे कुछ समझ में आवत है? 3 साल होए कि सरवा बियाह भए, हाँ? गाँव पुर ताना मारता। गाँव पुर ताना काहे मारत हउआ? हमरे में कमी ना, कमी तोहरे में कमी है, समझ में आयल? जब अइबा दिन रात के पी के टन्न होइ जइबा, सूत जाबा, त का होई? कहाँ से लड़का बच्चा? ताना सुनबे करबा ना। देख, एक चीज बताई देई, पी के आइत है त कमवा तोर हौ ना, तैके त जौन हमरे लगा रहा के बजाय तैके जात है, आओ, हाँ। हाँ, हुआ। माई कतौ गोड़ दबावे लगबू, कतौ बाबू पानी देवे लगबू, त उतने में हम सूत जाइत है। हाँ, त देब ना, तोहार 3 साल से बस चुम्मवे लेत है तू, और तोर कुछ करे के बस के ना बाटे। एक चीज बताई दी, हमें तो लगत है ना, तै ढील है, तै एकदम। हम ना ढीले, तोहार नेटवर्क ना पकड़त। हमार नेटवर्क ना पकड़त? तब का? कौन कहेस रे? हम कहत ला, और कौन कहे? काहे तै कहत है? हाँ? जवन अच्छा, एक चीज ई बताओ। बताओ। बियाह भय होई हमने 3 साल। हाँ। कितना दिन तै हमरे लगे रहे है? 3 साल। 3 साल तै हमरे लगे रहे है? हाँ। का झूठ बोलत थी रे? हाँ? तै जौन हो, वहर मुड़ी के सुतबे हमें, हर मुड़ी के सुती था। वहर मुड़ी कह के, हर मुड़ी कह के ना। तै ढील है, तोरे अंदर ना कोनो था ना, ऊर्जा ना हो। ऊर्जा रहत ना त गप से चफन के हमरे लगे सूत जाती, लेकिन तै तो ढील है, तै नैहरे से तड़ी पार है, है पूरा जौना वही जौना खत्म कइना है। जब नैहरवा में तड़ी पार रहली त का करब जब बियाहवा कर लेला? अरे हमें पता ही ना रहा, हमें पता ही ना रहा कि पूरा गाँव तैसे खुश हो, नहीं तो बियाह करबे तैसे। पूरा गाँव हमसे खुश है? हाँ। पर तू खुश ना हुआ ना? हम कहाँ से खुश रहा? हाँ, अब पी के आवा, ओकरे बाद सूत जा, हमार गलती निकला था कुल। तोहरे गलती है ये हो। बतावा, बेंगवा के मम्मी दू दू ठे लइका फेंक देस, हमने के बियाह, हमने के साथे के। हाँ, तो गए रहा का ओकरे लगे? कौन बतास रे, हम ओकरे लगे गए रहे? सचो में गल रहा का? नाहीं, दिन में गए रहे, का गइया मिले जुले, और रात में थोड़ी न गए रहे। अच्छा, हम सोची राती में गए रहा। आवे दा, मम्मी से हम कुल बात बता देबे। एक चीज बताई दे, तोहार कसम खाए का थी हम सरवा, तोहरे सिवा कौनो मेहरारू के देखे ना। हमार कसम खाता है, हम मर जाइब तब? मर जाबू तो हम दूसर बियाह कर लेब, और का? हे देखा हे, बियाह हमसे कैला हुआ, दूसर बियाह, दूसर बियाह मत कैल कैली, समझ में आयल? हमर बहुत गुस्सा लागत है। एक चीज बता दी, तोहार ना हो। हाँ। हाँ। तेकर मतलब कौनो और है? हाँ, है ना। के? तीन तीन ठे, तोहार बहिनिये। हमार बहिनिया? और का? कह, फिर से जाब, कह देबे, "मम्मी, एक काम करा, एक जने पार होई गइन, दूसर बियाह करा हमार।" बियाह करबा, दूसर में बात है। चुलवा में गाड़ देख भाई, बैठल आ बहिन, तोर आदत चंदुआ गयल ना। अरे का बताई माई, जो ना एक का हुआ दुलही? का अम्मा? अब बहिन तू भतारे से बैठ के करे, रतिया भर पहरा देला का रे, तनी बेर तोने बतियावत है या। अब पहिले के रहा, देखा माई के, तुरंत हट जा मेहरारू के से। और तू अब बैठल है लत मार, अब बहिन टपक के, हाँ, चूल्ही के बैठल जाला। हे अम्मा। मार धइ के। हे। एके बतावत रहे माई। का बतावत रहे? एके बतावत रहे कि जौन चावल में जौन ना घुन पड़ा, ओके पहले निकाल दे। ओके ना देखाई, अनहरी चपल है, ओके रतौनिया भैला, ओके ना पता घुन। तू घुन देखावत है, हमरे जब ना हल्का फुल्का ना देखात रहा, ऑपरेशन करल देखाए लगा, तब ते माई के एको बार ना आइला समझावा बिना। आज मेहरी तू समझावा तो घुन परा लग गए, हैं? इतना टाइम में काहे चाय ना बनल हो दुलही? ए अम्मा, लकड़िया ओद रहल है, मारे ना बनल है। अतः ये का करते, तोके काम धंधा ना हुए, हैं? अब का बताई माई? हर चीज के लिए मोहताज रहबा, माई के जान खा, बाऊ के जान खा। कैसे जाई कमवा करे, चिल्लात रहा तू हरदम। आ, बतावा, ये ई ना कहा तू कि हाँ, ले बच्ची चंदुआ, पैसा ले ले, जो अपने के पैंट खरीद ले। अब बताओ, चड्ढी जाई काम करे? तोरे शर्म ना लगता? सुना, सुना, चड्ढी के बात जौन करते हैं, तोहर बाऊ लुंगी लपेट के जाए, चड्ढी ना रख, लुंगिया लपेट के का काम ना कइने है, तो ही अब है बहुत ज्यादा। अरे तब उ जोड़ा पुराने जमाने में लुंगी तौली पहिन चला जात रहे। अब कत्तौ जाब भाई, केहू कहे लुंगी। 10 चाहे 5 चाहे 20, हमेशा माई सुरती बिना दे दे, माई त है ही बिना दे दे, कुल हम ही करी। अब तू ना, केथुआ लायक है? देख माई, हमें 100 रुपया दे दे, हम जाके एक जनो चड्ढी ले ली अपने के। अब नंगे कितना दिन रहा? कहो बूढ़ा। जिंदगी भर हमसे मांगी है, जिंदगी भर मांगी है, मैया करेजा चिचोरबा। कौनो जिम्मेदारी है कि हैला, हाँ ना, जिम्मेदारी, इतनी बड़ी जिम्मेदारी हमरे ऊपर दे हो। ये मल्ले लाल दे देली है कि तोहार का बोल जाला कि बियाह होइ जा, तोहू अपने परिवार में बन जा, एनकर उनकर अगवार पिछवार तू जिन डाका, जाने? सही कहलू अम्मा, एकदम आज पता चल गइल कितना तड़ी पार हुआ ना। हाँ। कैसन होवेल चल जात है, और गली गयल, और गल गल दिन भर घर में रहत है, कतो भाग जाए का रे छोड़ के? अरे माई, त ना जानत है। हाँ। ई नैहरे तड़ी पार हव। अरे जानते, रोज रोज जो ना सजी रहे, नैहरे ले चला, नैहरे ले चला, नैहरे पूछ का, का लेवे जाए नैहरे। का रोज पेनाए ला रे नैहरे? हम ना अम्मा, ई खुदई कहत रहन, "चल तोके नैहरे पहुँच घुमा लियाई।" देखा, देखा, देखा भाई, सरला एकदम। ससुरारी गुलाम बनत है या तू अब्बा से, ससुरारी के अब्बा से तू गुलाम बनत है या मेरी गाड़ी के पीछे घूमबा तू। भगवान कसम, माई तोर कसम खाए कहा थी, एकर कसम खाए कहा थी, हम सरवा ससुरारी के नाम ए अम्मा, कहत रहे तोर जौन दू ठो बहिनिया है ना, वो बियाह कइके लेके आई। देखा, अब देखा। बहुत वो चंदुआ तय उड़त है, बहुत ज्यादा उड़त है, अपने हिसाब भर रहा। तोर बाप जवन हवे, हमार गवन आने गए ना 5 साल, तब हम सियान ना रहे, हम चड्ढी पहिर के तब जाए के हमार, हम जानकार ना रहे, चड्ढी पहिर के खेलत रहे, तो हमार बाऊ बियाह कइने, ठीक है, तब जाए के देख के आले लाठी से नाप के तोर। तब एक काम कर, तू जो चड्ढी पहन के आओ, तब हम तोसे गवन लेके आओ ना भाई। अरे हे राम, कहाँ है हे ब्रह्मा, एके का हमरे कोख में जन्मा देला बकचोदवा के। करे हे नदिया गाड़ा, जब 5 साल करे तब देखवारी भइल है, करे उ तो ऐसे कहे चाहे ना, तो हम आए देख, एकदम ना तोर दिमाग खराब हो गया। तो जैसे बुढ़ाते ना, तो हाँ, थोड़ा दिमाग तो बढ़ जाता। नाही, माई के दिमाग सही बाटे, तोहार दिमाग खराब हो गल हउआ, नदी गाड़ू। तोहार बाऊ होई गल ना तनी उमरदार, जनलू? तब हमार बियाह भइल, उनके आगे देखा हम अब ऐसा लगिला कि उनकर पतोह है, ठीक है? अब तू पहिलौठी रहला है, हो, लड़का हो गइला, ठीक है? ऑपरेशन करा ले, एक ठे लड़का बहुत है भैया, तू वंश बढ़ावा, कुछ ना, धका धक, धका धक लड़का हो आवता है। समझे? हाँ? हाँ। अब का बताई माई जौन अब इनकर सिस्टम खराब हउआ अम्मा। का रे? का? हमार सिस्टम ना खराब है माई, एकर सिस्टम खराब है। एकर ले जा अब हमार बुढ़वा वैसे बिना खाना पानी खउए, तोहार दिमाग ज्यादा खराब है। आय? का बनाई अम्मा? लेके इज्जत से मड़ई में जाओ, बुढ़ऊ बैठल हवन, दे पानी। ठीक बाटे अम्मा, जात ही दे देथिला पानी ना। खनवा कब बने? बने अब्बे खनवा ना। 12 बजे खाना कब तो भागल जातला का? तू कहाँ भागबू? मन त करत हमार भाग जाए सारे बम्बई उम्बई। कहाँ भाग जाबा? जब ले लड़का बच्चा एको ना होइहन, बम्बई ना जाए का, जाए ईंटा गारा करा, प्लम्बरी का काम करा, कुछ सीखा तू। हाँ, दिन रात मजदूरी करा। मेहरारू खाली लुग्गा निहरबा बैठ के, थोबड़ा निहरबा, देखले ना है आओ के। केतना लुग्गा दिया है हऊ अम्मा? ए माई, ए माई, अच्छा ई बताओ, ई हमसे कहत रहे ना? हाँ। ई बतावा, मेहरारू जो ना साया के नीचे का पहनत है? अब ऐसे पूछ, ई हमसे ई कुल सवाल जवाब करत है। आई। अरे का पूछले? अरे एकर मतलब का साया के नीचे मने है पैजनी पहिराला? हाँ। वह चीज, वह चीज हो। तो वह तो हम कहत रहे, वह चीज, वह चीज। अब देख ला अम्मा, ये एकदम बकलंठ मनई ना हमार बियाह कराई के। मनई चार ठे मंगलसूत्र पहिले, एक ठे तुम्हार पहिरा के चाहे चार चार ठे पहिले हुआ बा, कौनो गर काट ले जाता तोहार। अरे काटे दे माई, काटे दे, दूसर बियाह हो जाए ना। अरे दहेज कम मिला रहा। हाँ, ई काट ले जाए लकिटिया, ओके ना काट ले जाई। हाँ, ई लेके जाई। तो हमरे कोख में जन्मत रहला ने, हमने शंकर भगवान का पूजा करत रहली, बैठल रहली जूते में, हमका हमरे लाल दिया, लाल ना काल दे देहने। तू तो एकदम बकचोद होई गईला, तो ही। हम माई? हाँ। जा माई कसम भगवान की, तोहे हम इतना मानत रहे, लेकिन आज के बाद तोहे ना मानब हम। ए, पानी उनी जिन दे, बक, बुढ़िया के मरे दे, बक। हाँ, ठीक बाटे, जाए बाबू पानी दे दी। ना, बबुआ जिन दे, बक। एक तो पानी जिन दे। हे देखा, हमार हथकंडा हमरे हाथे में, गाड़ी पे उठाए हुए बांस मरता बहरिया, दूनो मेहरी भतार के। जो पानी दे रे, निकल। हाँ। मरे दे बुढ़वा के। मरे दे, मरे दे बुढ़वा के, मर जाए बुढ़वा तो खूब लीलबा, जितना गुचेला खाया गांड भरत के ना, खूब भराई तोहार। बुढ़वा मर जाए, हमार तो हमार दुनिया उजड़ जाए, हमार राम जियत हवन के हमार बना लउगए। लड़ झगड़ के मनई इतना बनौले से लड़ झगड़ के। का रे हमारी माई, का रे? पैंटे के ऊपर लुंगी लपेटले है। पैंट ना माई, ओकर सायवा उहे पहने रहे। अरे राम रे राम, हे भगवान, जा तोका भगवती ले जा लतमरुआ, हम चली, हमार बुढ़वा अकेले बैठल, का तू जनम में गइला, तू उछिन्न होई जाता का मेहरारू के गाड़ी। कहे तब चड्ढी देवाई, ना देवाई का करी? तोरे चड्ढी में भगवती फूटे, जिंदगी भर माई चड्ढी देवाई, तुहे बनियाइन देवाई, सियान भइला, मकसेदू भइला, चड्ढी देवे ले, बक। ये है सरवा, हमारे बोलत रहत है। बतावा, कब से कहे कि पानी लेके, पता नहीं कब के पानी आने गई बा। अरे बाप रे, इनसे दिए काम कइ दे गद के होए ना, तो बोले लहंगा पहिनी, हाँ, हाउ वाला साड़ी देवाई दे, हे वाला साड़ी देवाई दे। का बताई, जैसा से बूढ़ा थे, जैसा से इनका डिमांड बढ़ा। अब पतोह के देखी कि मेहरारू के देखी, पतोह हमार लेकिन कुछ भी कहा, एक नंबर के है। हैं, जब से पतोह आए बा सरवा, तब से हमार मन दी जला घर ही रहत है, कतौ गाँव के घूमे के नाय मन करत, कतौ चला जाए। आह। बाऊ। हाँ पतोहिया। हला पानी। अरे राम, का करे ताई ले अपने माई के भेज दे होते। अम्मा बतियावत रहनी है ना, नहीं से तब हम कहले हम ही जाए के दे देही। अच्छा, अच्छा, बड़ा नीक करे लेते आओ। तई सुरती बनावत रहे, वहाँ पीत है। कहत रहे पतोहिया। का बाऊ? खानवा बनाबा कि नाय? ए बाऊ, अबहीं त खाना ना बना पाए है। तई बनावत रहे का? हाँ। और ऊ का करत रही तोर माई? बैठ के बतियावत रहनी है, उनकर चड्ढी फाट गया रहा ना, उहे सिए भी था। अरे बाप रे, चड्ढी सियत है ना, खाली वो बदकचरा ज्यादा करत हिन। तोरे ओर हुकुम तो ना चला ज्यादा? नाही बाऊ, इतना बोलत हिन, हमें इतना बोलत हिन ना, हमार रह रह करेजा एकदम काँप जाता कि हम यहाँ से कब चल जाई। हाँ? हाँ। काहे, तैं ना बोलते का? नाही, हम तो ना बोलित अम्मा के। बोला करता, कुछ कहे तो कहत हम है ना। हाँ बाऊ, सही कहत हुआ, तू तो हुआ, तू हमार साथ देवा ना। अरे एकदम साथ दे। पतोहिया तोके कुछ घटाई बढ़ाई, उ सार नाहीं कमात नाहीं कुछ, बुढ़िया चोरी से, ते हमसे कहा कर। अच्छा बाऊ। तोके जवन चाहे तवन लेके आइबा। हाँ? हाँ। ए बाऊ हो, बताई ना, हमरे पास ना बनारसी साड़ी ना हुए, हमें एक बनारसी साड़ी दिया दे। हम जौनपुर जाब, बढ़िया तोके लेके आइब। सच्ची में? जब तू नैहरे जाए लगी, वही पहन के जाए। हाँ। अब कह दे कि हमरे घरे से हम मंगवाए रहे अपने। अच्छा, नैहरे से? हाँ। ठीक है बाऊ, काट ला बाऊ ने, हमार खाना ना बनावे के मन ना करत हुए। हाँ? हाँ। जिन बा, कह देवा कर कि बाऊ हमरे बुखार बा। एकरे बाद ना तो हम तोरे माई से कह देबे कि ओकर तबीयत ना ठीक है, तई बनाए दे। हाँ, सही कहा था। अम्मा जब ने देखा, ये बगल, वो बगल, हमेशा ये दुआरी, वो दुआरी भट्टा ही देत रहा थे, एको काम ना करते, ऊपर से हमें ये चार बात सुनई है, भर थरिया खाबो करत हैं। ओकर आदत था, वो पुराने जमाने के नहीं है, पुराने जमाने सोचा था, हम पुरान भले सही, लेकिन पतोहिया पाए तक हम, अब देखा, दुनिया के हिसाब से बदले के पड़त है। नए जमाने में आजकल के पतोह है, स्टैंडर्ड खात है, स्टैंडर्ड पहिनत है, मोबाइल चलावत है। ई सोचा था कि हमार पतोहिया खाली गोबर उठावे, हैं, खाना बनावे, ई करे, उ करे, वह कुछ सोचत है। ए बाऊ, हम कहत ला ने, हमके ने, हौ जौन स्क्रीन टच वाला मोबाइलिया आवत है। अरे बप्पा, स्क्रीन टच ना है, हाँ। स्क्रीन टच होत है। अच्छा, स्क्रीन टच। हाँ। ए बाऊ, एक हमें दिया दा। चल ठीक है, कहे जी पैसा इकट्ठा करब तो देवा दे मोबाइल। अच्छा। लेकिन पतोहिया तै ना, बड़ी खूबसूरत लगत। हाँ बाऊ। हाँ। लेकिन हमहू से ज्यादा सुंदर तो बूढ़ा हैं। अरे हाँ, ते अब भाई कहाँ हो 60-65 साल, कहाँ तोहार भाई 18-20 साल। हाँ बाऊ, सही कहा। वो चीज है ना। हाँ। अब वो तोरे माई में क्वालिटी ना रह गई। जैसे पहले अब वो एकदम खत्म हो चुकी है तोर माई एकदम। का हो, पनिया पिया हो उनकर बाऊ? हाँ, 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 पीब है। का रे दुल्हनिया? का अम्मा? पनिया दिए हमरे बुढ़ऊ के? हाँ, ये पनिया देहे है, बाऊ पीब है ना पानी। हे बुढ़ऊ। हाँ। का थी? हाँ। तनकी आज दे देता 2000 रुपया, जाई तनकी से टानिक ओनिक, बने कमजोरी आवत है। 2000? हाँ। अरे, हमेशा टॉनिक पी का पहलवान बने चाहत हो बुढ़ाई में तू? अरे, तो ये सुना, तू हमसे ढेर उमर का है, तो एकर मतलब नाही, हमरे कमजोरी आ गइल, हमें 2000 रुपया दे दा। नहीं, पैसा वैसा नहीं बा। पैसा जब देखा तो खाली पैसा ही मांगत रहत ते। कर अब टॉनिक पी कहाँ जाबे ते? हैं? टॉनिक पी के कहाँ जाब? हमरे कमजोरी महसूस होती, हम काम वाम करे खेते कियारी में। ए बाऊ, दूसर बुढ़ऊ फसैया लगा था, टॉनिक पी के। फालतू दुल्हन मत बोला, ठीक है? हमें मजाक ना पसंद रहाला, अच्छे से रहा। नहीं, उ मजाक ना करती ने, मजाक ना। अब पैसा खत्म हो चुका है। हाँ। पैसा बटबे नहीं कर, जो रहा खत्म हो तो निकाल तो ही ले ले रहू। अच्छा, हमही का ले लेत रहली, घर में राशन पता ही ना भरावत रहली है। इनके धोती है, लुग्गा है, उ लतमारू को चड्ढी खरीदा, तो उनके बनियान खरीदा, जिम्मेदारी ना हमरे ऊपर है। अरे, तू बहुत जिम्मेदारी थामत हो। अब जाए तो पतोहिया के बाप, तै काहे इतना टेंशन लेत है? हम हई बाबू भाई, हम संभारब। अब जो हमें 2000 बुढ़ऊ दे दा। नहीं, सुन पहले, अब पैसा वैसा ना बा। कैसे पैसा ना है हो? तू जा हो, तू उठा, तू जा। ठीक है बाबू, हम जात ला ना। अरे बाप रे, का चाहता? अच्छा, ई बतावा, हमरे बिना पैसा ना रहत, हाँ? जब तुहे जाए खोई, चारी ओर ठीका पे जाए खोई, पिए खोई, पिए के सुत्ता खोई, तब तोरे फैलबाजी अबाल बैठ के हौली पे, और हमरे बिना तोरे ना हो। अरे, तो जिंदगी भर लूँ तो कितना देई तो है? अब वो नहीं है, नौसरे आई, हमके 1500 तहूँ ऊपर रखे रहा कर। सुना, ज्यादा बोला मत फालतू, ठीक बा? ओके चाही तो उ हमसे कही, तू ना ओसे लसियाइबा। उनका बाऊ तू प्यार हमसे बहुत कम करत है, देखत है। चला, करा। करा तू प्यार कम, हम तुहे बताइला अच्छे से, देखत ही तोहार ज्यादा बौराहट चपले का बा, हम तोके उतने मानिला, उतने मानिला। अरे, अब तई त सीरियस ले लेते कौनो बतिया। माने नहीं नौसर भाई, थोड़ा ध्यान दे के पड़ा था ओके। हाँ, तो ध्यान दा, देता कहाँ ध्यान, का करत है यार, ध्यान मत देत है यार, जब से आए तब से मर हई ले ले, हऊ ले ले, खाई ले, पी ले। ज्यादा ना गाड़ी आगे बढ़ाए ना, टंगे तोड़ दे तोर बुढ़ऊ, हम कहा थी। अब चंदुआ के माई तई तो एकदम गुस्सा आ जाते। अब देख पतो हमार बाटे, हैं? हम सबे न देखब त के देखे, हैं? पैसवा रहा तब, हम कहे कुछ ओके दे दे, बेचारी जाए के अपन साड़ी फाड़ी ले। खबरदार से अगर ओके देला, हम एतने कहा थी, 1 रुपया एक चवन्नी ना दे, कुल हमसे मांगी उ, ठीक? हिसाब हम करब, मलिकाना हमरे हाथ में है। तब तई कहत रहे ना ओकर माई। का? हम ना पतोहिया के जवन तई पैसा मांगत रहे, हाँ। रहा 4000 रुपया। हाँ। ओके बिना कहे कि बाऊ, हमार मंगलसूत्र तनी छोट है गयो, हम वही पैसवा दे ओकर बड़ा करवाए दे रहे। देखा, हम्मे तो ने ओके इतना मौके रखले, का रे कंचो तो बात? ओए! हाँ? का है? रखले है? नहीं, हम कुछ नहीं रखे भैया। देखा, सुन पहले है। का? सुन तई तई, ये तोर पहलवानी इस डेराइत। का डेराला? हाँ, का डेराला बता, बहुत ज्यादा बोला से यार, देखा थी। अरे, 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 मन का पता। एकदम पगलाई हता है, हैं? नहीं बोले तो एकदम पगलाई हता है, हैं? एकदम पगलाई है तो। अरे। बहुत तोहर अत्याचार होइ गया। अब ना बर्दाश्त होए। हे, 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 करे है ना। का भा माई, काहे के रोवत है? का भा बाऊ, काहे मारा? ए, तुहर भगवती माई ले जाए, तू मर जा, उछिन्न होइ जा। गरियाइबे, गरियाइबे, गरियाइबे नहीं कैसे? गरियाइबे त? हाँ? गरियाइबे? हाँ। बोला? हाँ, बोल, ताई बोल। बोला? कटबे त? कटबे त? कटबे त? छोड़ा भैया, छोड़ा सा। अरे, काहे मारत है? आज रे नपटा दे एकदम। पूरा बूढ़ा हुआ था, पगला गया है, क्या बताइए? बर्दाश्त कर, चलिए ली। ए, ए, छोड़ दे। कर, चलिए। छोड़, छोड़, छोड़। बाप छोड़ दे, कहाँ थे? अरे बाप रे! आ, आ, कहाँ थे रे बाबा? अरे बाप रे! आ! बुढ़ाई जा, सटियाई जा, तू। जा, रात, रात, रात सब, ए, मारा चला पट गया। का भरा भाई, काहे मारत रहे? अरे भैया। तो कहीं तो जो ना बाबू से दूरी बनाए के रहा करा, लेकिन तू जो रहो ना, जब देखा अरे भैया, हम खाली 2000 रुपया दे दे, हमरे कमजोरी महसूस होत है। तोरे? हाँ। अरे माई, कहिया से तै कमजोर होइए रे? हमार 2-3 किलो वजन घट गयला। इकट्ठे? हाँ, 2 किलो वजन घटले से हमरे गस्ती वाला। गइला, गइला मरे तू, आया राते में आया, बुढ़िया खटिया हिलाया, तुहे भगवती ले जा, तुहे खटिया पाटी पाटी मारब हम। अरे मोरे लाल। ले माई, चल तक हमने इकट्ठे कुल खिया दे से सोंतरा। एक पतोह 12 बजे सुतल है। का बताई माई, वो तो हमहू परेशान है। हम बताई ने, परेशान गए, पहले तोर दाई रहा, मैं 4 बजे उठाए दे हमार भैया, ई ते हमार देश के माई है नी हो भैया। तू तो कहा था भैया, तोहार बियाह करा देती, एक रोटी पवार आ गया, ला रोटी पवार आ गया, तो खियावत ना सुखा जो सुखंडी हो चली जा। तब 2 किलो कम हो गया वजनवा ने, यही कमल ले एक एक रोटी। तोहार अगर 2 किलो कम हो गया, हमार तो पूरा कम हो गया, अब हम का तू ना तुम्हारो तो जान मता तोरा सुखंडी हो गया, कहिया मोटैला? हाँ, कहिया मोटैला? ई बुढ़वा इतना तंदुरुस्त है, तू तो वैसा ही है यार। ये भैया रे, हाँ। पहले के सब रहा है, हमारे उठे सब जने। आओ, सोनू। हाँ। इतना तेज रोइबू, भगवान से हम रोवे लगा। पहिले के रानी अच्छे से 4 बजे उठा, हम बहिनी कला, अब के इतना बुढ़वा बनने मरले से रे भैया। अरे टेंशन नहीं लो माई, बाऊ खून उतरवा तेका चढ़वाऊंगा। अरे मोरे माई, ऐसे घर चली? कैसे चले बताओ? मारा तो वो ना, मैं पहली बार मन लाल में भाई। तो कवाड़ी बंद कर मार। चुप रह माई, चुप रह। देख, पहले एक दाई रही ना। अरे भैया, पहले एक बात कैला खटरा के ने तो आ राजी रानी। पहले एक बात हम बताओ। तब के रानी बुढ़िया माई, उनके आवे ना ओंघाई, जात पीसे घर में घटे ना पिसनवा ना। ला, ला, तमरुआ बात सुन। अब के आईनी ऐसन माई, इनके आवेला ओंघाई। अब के आईनी नइकी माई, इनके आवेला ओंघाई। रात दिन करत जानी अस्पताल। इतना बढ़िया सुर चलत रहा, बक, गावत रहुआ। हे भैया, हम एक बात बतावत ही। हाँ। बुढ़वा ने हमें ऐसन लगला रंजनवा के भैया तनी बचाए के रहे, बुढ़वा के मिजाज हमें गड़बड़, 1-1, 2-2 बजे राती के भैया उठ के जाला बुढ़वा। बच के रहा भैया, तोर मेहरारू यही सट के है, दे से कहती, और बुढ़ऊ हमें ही रहली भैया। सही माई? हाँ भैया। हमहू शंका होत रहा, लेकिन हम तैसे बतावत ना रहे। अब का बताई बा, बताओ तो कहबे कि बाबू के बारे में ऐसे कहत है। अरे, अरे, माई हो। अब कुछ ना देख माई, ओने ध्यान दे रहा, ध्यान दे रहा, तब बताई तुम्हें हम। तोर मेहरारू तय समझ नहीं, जो अपन समझ। अरे माई। अब उनके ऊपर अब हम देखत ही, निगरानी लगा रखी थी। हाँ। निगरानी रखे रहा, जौने दिन पकड़ाई गए, वो दिन ले घमाघम, घमाघम, घमाघम दे रखब। तब जाई माई। आज इनके हम बोलाए के खूब बढ़िया से उनकर बाऊ आवा तोहर गोड़ दबाए दे, वह टांग पकड़ के ने बीचे बीच फाड़ देबे इनके, हम जैसे मरने। जो भैया जो समझ लिए अपने मेहरारू के थे, जब से पतोह बुढ़ऊ हमार माजन कम कर। क्रीम पाउडर, हमार लिपस्टिक खतम होइ गल बाटे, फाउंडेशनो खतम होइ गल हउआ, लेकिन एको ना लियाए के देते हमके। झड़ुए मारत हऊ। तो का करी? तो आज बस खाली जौन है ना, कौनो काम जौन है ना, ओरात ना हो। तोसे कल वाले लियावे के मेकअप के सामान लियाइला कि ना? मेकअप सामान लेबू? हाँ। एक काम कर, तू हमरे क्रीमिया गार के लगा ले, तूने एकदम उज्जर हो जाए, एकदम चमके लगबू। जब देखा तब हमेशा फालतू मत बोलल करा, ठीक है? फालतू तू बोलवावत हऊ। उहा माई जौन हो, रोवत बाटे, बाऊ मार गिराई दिए हैं। त का करी, बढ़िया त कइले हवन, तोहार बाऊ मरले हवन। जैसन तू, ऐसन तोहार माई। अच्छा। हाँ। जैसन हम, वैसन हमार माई। तब का? तो पावत ना हो खाए भर कर। तू जौने दिन पाए जाबू ना, वही दिन तू सुधर जाबू। तोहार हम देखत ही कारनामा, तू कितनी आगे बढ़त हऊ। हाँ? तूहू ना पावत है, तूहू ना पावत है खाए भर के, तूहू ना पावत है ना? जैसे ले, और चाही? और चाही? चल दे, हम माई से बताई तो देखा कुछ। माई से बताइबा? बतावा माई से। जा माई से बतावा। हाँ, बोला के ले आओ, जब आ जगह तो कैसे कुछ आई थे। अरे जा, बोला के लेके आवा, देखी तोहार माई का उखाड़ लेवनी। जा, बोला के लेके आवा। इनकर माई हमार उखाड़ लेई है, इनकर माई पता नहीं का करी है। जितने हम बर्दाश्त करत रहे, उतने इनका पारे चढ़ के हमार तांडव करत हन। हाँ? आवा, आवा लिया के अपने माई के, माई इनकर आए के हमें। अरे का पतोहिया? का बाऊ? अरे जब देखा था इतना कम होए। छोड़, हटा के झाड़ू साड़ू। हमार बाऊ सबसे नीक हउआ। हाँ, कैसन तय बटोरत है? का करी बाऊ, ये देखत है बहुत गंदा रहल, हमके बटोर देही। अरे छोड़ दे तू, आई बटोरत ना। माई? हाँ। हाँ बाऊ, सही कहा था। अरे माई हो माई। का बा? अरे हमार एकदम करिया अरिया पिराए लगल, बटोर थी कब से अंदर से बाहर तक ले। अब जाए दे। हाँ। अब हम बटोरा। हाँ, कहते ही ना। का? हाँ, बैठ। अब पतोहिया हमने का बाऊ? तै एतनी नीक, एतनी सुंदर लगत है ना? हाँ। तोका बिना हम कुछ लेके आए हैं। का लेके आल है बाऊ, देखावा। देखा तो तू एकदम खुश हो जाब। सही में? हाँ। ए बाऊ, तब देखाए दा एक बेरी का लेके आल हुआ। बताई, लेकिन हमें तू मानत, तू जानत हो कि ना? बाऊ, तोही के त हम मानीला, और बूढ़ा के के माने जात हुआ ओकर झौसी के? जब देखा तब हमेशा जान है कि गरियौलत करा नी हमके। और उहो जौन निखटुआ बाटे, उहो कौनो लायक के ना है। तू ही तो हमार बहुत बढ़िया बाऊ हुआ। हम कहते पता ही है ना? का? कुछ भी कहो, तोरे हाथ के मुलायम मुलायम रोटी खाई ना सरवा, हमार मुलायम मन एकदम होई बा। 2 किलो वजनियो बढ़ गल है ना? हाँ। हाँ। अब कहत है ना? का? तो कभी ना हम क्रीम लिया है। क्रीम लिया ले, हाँ? ए बाऊ, फाउंडेशनवा वाला का? हाँ। अच्छा, तब दे दा। फाउंडेशनवा ना रे, फाउंडेशनवा। फाउंडेशन? हाँ। अच्छा, हम माई के दिखाए जी ना अपने। नहीं। हाँ, दियत है, ले जाए चोरी से अपन लगाऊ तू। हाँ। कौनो चीज कमे बढ़े हमसे तई बताए। ठीक है बाऊ। हाँ, रुकी रह। निकल रे। निकाला? ए। अरे बाऊ, ई त, ई लमका वाला, ई का है बाऊ? अरे, ऐसे ना खोल जात। हाँ। ऐसे खोल जात, ऐसे। एके रख, और एके लगाई जात है। माथे में लगाई जात है। हाँ? हाँ, हाँ, पकड़ के। कैसे लगा जाला? अरे! ऐसे? रहे दब, हाँ। और देख, पतोहिया हम हे का लिया है? अरे बाऊ, तू तो लियाल हुआ पाउडर। लगइबू और गोर हो जाबू। और गोर हो जा, बुढ़ऊ देख के जर जइहे ना। जर जाइए, लाइट के जरूरत नहीं पड़े सार, वैसे ही काम हो जाए। तो बाऊ का बिजली कनेक्शन कटवा दे। हाँ। हाँ। और देख, और हम ना, तै कहत रहे कि बाऊ, हमार क्रीमियो खतम होइगा ना। अरे बाप रे बाप, बाऊ तू तो बहुत वाह बाऊ, अरे इतना बढ़िया क्रीम एके लगाई ना, पक्का एकदम गोर हो जात, तो बिजली कटवा दे घरे में के। हाँ। हाँ। और कहते पता ही है? हे, ई तो देखबे ना करे। का? अरे बाऊ, इतना नीक लिपस्टिक। सही है ना? तै जिन लगा। हाँ। एके हम अब सोचत रहे कि अपने हाथ से तो ऐसे कर। हाँ। ए। देख भाई, देख, ई बहू का करा देले हमरे मेहरारू के साथ। और तै छोड़, छोड़, जा दे। का? हम कुछ ना कर रहे। तू हो? तू? बोला, बोला। हाँ? पतौना है, पतोही के। पतौना। ए, चंदू भाई, सुन ना। अरे, दादा, भाई। मार। ओ, दादा। मार, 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 सही है, मार। ए, बूढ़ा, जाए दा, ए, बूढ़ा, जाए दा, जाए दा। ला। ई बाप है, बताओ, हमरा मेहरारू फंसाए है। जा, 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 चंदू भाई, जा, जा। ई का रहा है? ई का रहा है? ई का रहा है? देखत का है, तो मार रहा हूँ। ई का रहा है? का है? कहत रहे कि बाबा, हमार पाउडर खतम होइ गवा, तो हम कहले थे चले। तू कहा तू ना चंदुआ कह जाए ना, हमें दाई बना, कैसे दाई बनबू? जब बउआ दाई बना, फिर बाबू के हम, ये ना, ये ना, घर उजाड़ दे, घर उजाड़ दे तू। मारा वाला। ये रिश्ता है ससुर दा, तो पतोही के। हम कुछ नहीं करत रहे बे। के करे कारे पहले आई है तू? काले हम के पाउडर देत रहली आई के। पाउडर देत है, लिपस्टिक लगावत है। हाँ? बुढ़ाई दा तोहार जरा दिमाग खराब हो गया। ई करत है, ई करत है, ई। तारे है नानिया बा। काम। सही अम्मा तरह। करत हूँ, अब हम एकरे साथे ना रहब रे माई, देख। अच्छा, चल बताइए, हमने चली अलगे। हाँ, वो 7 नंबर चप्पल धो धोत है, ई नहीं, यही हुचवा से मार भात चले, परनो फेंकवा भात चले, कंचो दऊ। तो है माता माई ले जाए, तू बुढ़ऊ कंचो दऊ, तोरे उमर के रहली, कोहला तमारू तोरे उमर के रहली, तोरे उमर के रहली, हम तोरे साथे हमर करम फूट गयल। अरे हमार करम फूट गया, पहले यार देख। का तोर फूट गयल ले? का तोर फूट गयल? ते एके संभाल, का कैसे संभारी? जब बहुए संभारे, तब कैसे संभारी, बताओ? हाँ, हम का संभारे, सर, तोहार मेहरारू हम संभारा। संभाले ना है, लेकिन अरे बिना 2000 देवे के तोरे मौतिया बतिरा कंचो दऊ। ई नानी सबत के देवे बिना त लेके आयल है, हई, हई चोंच रंगे वाला, चोंच रंगवावत है या डांगर चिचुरवावत है या। बोला? ए बोला बोला। हो, कहाँ ना बोलत है या? यहाँ करता है, यहाँ करता है। अरे, मार, हाँ। मार। मारे त है क्या? तोर ना पारी है, तोर कैसे पारी है? एक तजिल मार, मार, एक हम अंदर मार, बढ़िया हाँ, ले जो, ले जो। चल, चल, चल। तू कर चलाओ। चला, तू है लड़ाई मार के बताई। चल, चल, बाबू साथ तो अब तोहार बारी हो। चला, तू है मड़ैया, मुँहे मड़ैया ना।